का बा मुंशी, बड़ा परेशान लागत है, बैठा। परेशान का लागत है सरकार? अरे वो अपन जो दूसरका गोदमवा रहन है, हाँ, हाँ। वो सीज कइ देहे। बड़ा दिक्कत यार, साला 2024 के इलेक्शन नकचाए वाला है, यारी यारी सीज पे सीज, सीज पे सीज होता है अपन। का होइया, कुछ समझ में नहीं आवता है हमरे। कौनो यार जुगाड़ उगाड़ लगाओ, का करना चाहिए? एक पार्टी से संपर्क है हमारे। कौन पार्टी है? एक डीएनए पार्टी अटे, जौन मौके पे सरकार चलती है वही। सही बा? हाँ। लगाओ कौनो जुगाड़ उगाड़। अगर हमका तुहका घूमे टहरे का है बहरे, हाँ यार, तो होइ जा शामिल। सही कहा था। हम जुगाड़ लगा लिए। हाँ, हाँ, फोन लगाओ तुरंत यार, बहुत दिक्कत चलत है भाई। हेलो। हेलो। नेताजी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे बाहुबली यूपी 44 जानता है आप ना? हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। अरे उन्हीं पीए बोलते ही हम। अच्छा, पूर्वांचल का है? हाँ, हाँ, नेताजी। ठीक, ठीक, बताओ। अरे नेताजी, हमका आपके ओमा शामिल हुए का है पार्टी में। अरे, आवे, आपके स्वागत है, तुरंत आवे। बस, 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 बस नेताजी, हम बस पहुँचत ही कल लेके आपके लगी। ठीक है, ठीक है, हम आपके इंतजार में रहबे। हाँ, हाँ, अरे ठीक नेताजी, ठीक नेताजी, हम कल पहुँचब लेके अपने नेताजी का। ठीक है, कार्यालय में आवे। हाँ, ठीक, ठीक नेताजी, ठीक, ठीक, नमस्कार। नमस्कार। साहेब, काम होइगा। बहुत सही करे। चला, बिहान चला जाए फिर जौन है। तबे हमार तोहार ई बाहुबली यूपी 44 ही बरकरार बनी रहे, बहरे घूमा जाए। का यार, नहीं फिर का मतलब रही जे, दबदबा बनाए के रखे का। हाँ। का कहता है? हाँ, बिल्कुल सही है। और का? साहेब, चलते ही फिर हम अब। ठीक है भैया, जा जौन है, और सुना, बिहान जौन है, ध्यान दे रहे हैं। नहीं, ठीक है। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। ठीक है। सुना, कल जौन है लौंडन के इकट्ठा कइ लिहा। हाँ भैया, कइ लिहा। बढ़िया फौकाल बने के चाही। बिल्कुल, एकदम। चनाए कि हाँ, पूर्वांचल के शेर आवत है हुआँ। झकाझक रहे। हाँ, कौनो चीज के कमी ना रहा, सिर्फ गाड़ी घोड़ा एकदम फौकाल जनाए। हाँ, एकदम झकाझक। ठीक है, तैयारी बनाए रहा, सुबेरे चले का है। पूरा दबदबा बना। हाँ, चला। हाँ। जिंदाबाद, जिंदाबाद, यूपी 44 नेता। जिंदाबाद, जिंदाबाद। यूपी 44 नेता। जिंदाबाद, जिंदाबाद। नमस्ते सर। भैया, बाहुबली यूपी 44। जी, जी। नेता। सर से पूछ के आ रहे हैं। ठीक। नेताजी, प्रयागराज का क्या हो? प्रयागराज में किसी ऐसे नेता को उतारो, मुझे सीट चाहिए, यूपी की 80-80 सीट पूरी चाहिए। अब पूर्वांचल में? पूर्वांचल एक नेता आ रहा है आज, बाहुबली है, उसको बुलाए हैं, आने का टाइम हो गया है। हाँ, तो आने दो उसे। सर, जय हिंद। यूपी 44 बाहुबली नेता है। लेके आओ उसको। दो लोग का ऑर्डर है, ये सामान निकाल दो इधर। जाइए, चल उधर बाहर चल, इसको रख। अरे, वो बाहुबली आ गए। ठीक है, ठीक है, उनको वहां लेके जाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तुरंत लेके जाओ। ठीक, ठीक। गार्ड को ले लो, जाओ। सिक्योरिटी गार्ड रहो। हाँ सर। इनको वहां ले जाओ। ठीक, ठीक, चलो। अरे नेताजी, ऐसे आप बाहुबलियों को लोगे तो पार्टी की छवि खराब हो जाएगी। अरे यार, कुछ नहीं, हमका सीट चाहिए यूपी में पूरी, समझत है? अरे, पार्टी की छवि भी तो कुछ होती है। कुछ नहीं होगा, सब साफ हो जाएंगे, कोई दिक्कत नहीं। आओ, आओ। डीएनए पार्टी में आपका स्वागत है। बैठे, बैठे। सुना, तू तो कुछ ना है यार। कितना मंत्री आए, 100-100 मर्डर करे हैं और 500-500 करोड़ घोटाला करे हैं, समझे? उनका अब देख्या वॉशिंग मशीन में ना, साफ कइके उनका मंत्री बनाए के झंडा लहरावत है माए, समझे? तू तो खाली दुई मर्डर करे है यार, तू काहे परेशान होता है? जा टिकट लिया हमसे, तू हमार हुआँ झंडा लहरावा। टेंशन नहीं ना, विजयी होबे हम। हाँ, तुरंत तुम्हें मंत्री बनाए देब, तुरंत लहरावा झंडा। हाँ, बस। समझत है? ते मान जौन है, आज तोरे नाम से जौन है, पार्टी के नाम से प्रचारे होए तुरंत। हाँ, हाँ, तो बस जा। बस नेताजी, एक्के विनती है आपसे, वही हमरे फैक्ट्रिया मा, गोदमवा मा, जौन जचिया चलत है वही। अरे, तू एक्को परेशान न हुआ यार, 2 महीना जांच करिए, एक सबूत न मिले, एकदम तोहार सब पीछे छोड़ दे, तू काहे परेशान है? हाँ, बस वही। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, जा यूपी 44, झंडा गाड़ दिया अबकी। गड़े अबकी, अपने पार्टी के नाम रोशन हो जाओ ना, टेंशन हाँ, ठीक है, हमें अब यूपी में पूरी 80 सीट चाहिए। टेंशन नहीं लिया, विजयी होबे हुआँ। ठीक है, ठीक है, इनका माला अर्पण करो। यूपी 44 नेता जिंदाबाद, जिंदाबाद। यूपी 44 नेता जिंदाबाद, जिंदाबाद। यूपी 44 नेता जिंदाबाद, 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 जिंदाबाद। यूपी 44 नेता जिंदाबाद, जिंदाबाद। यूपी 44 नेता जिंदाबाद, जिंदाबाद। यूपी 44 नेता जिंदाबाद, जिंदाबाद। बैठो, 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 गार्ड बैठो। नेताजी, तुका अंदरवा का करे लेके गए रहे? ए यार, तू का जाना, तू तो बहरवे रहा। हुआँ बड़ा बड़ा नेता हमारे हैं, जौन लाइन लगाए रहे हैं। हाँ। वॉशिंग मशीन में धुआवा जात रहे हैं। धुआवा जात रहे हैं? और का, बड़ा बड़ा नेता में लाइन लगाए रहे हैं। हाँ। और का, चला।